नमक पारा। अब की मारा तब बताई, अब की मारा तब बताई तोहैं। काहे कहे लौंडा का मारता है, का बात यह है? दादा हो, नमक पारा लावा हन। हमरे जुकाम बुखार धर्या है और तुम्हें कह रहे हैं चीनी लावे का, नमक पारा लाई यहाँ। ले। नमक पारा नहीं तो। अब की मारा तो बताई तोहैं हम। अब की मारा तब बताई। ओए, काहे लौंडवा का मारता हो? होय, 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 हम ना मार्या। हाथ ना लगाया अभी, जान लिया। अब की मारा तो बताई। ए, खबरदार। जवान शरीर लड़का होई के तू यार वका मारता है, काहे के मारता है? का बात क्या है? अरे भैया, हाँ। हमरे बुखार रहन। हाँ। हम कहा कि लेता है चीनी इनका। हाँ। और आए हमरे में नमक पारा लाए के धर दी है। नमक पारा? हाँ। और चीनीवा नहीं लाया हो? अरे भैया, जानता चीनी इतनी महंगी है। हाँ। तो 10 रुपये देहे रहे, तुम्हें कौन चीनी मिले? तो बताओ हमें। हाँ, बात तो सही है। अरे, तो अतरी ले आवा होते, दे देते, चटबे करती।